टप टप टपकै पसीना, गजब गरमी के महीना। टप टप टपकै पसीना, गजब गरमी के महीना। ससुरु हमारे पंखा ले आए, ससुरु हमारे पंखा ले आए। सासु हराम किही जीना, गजब गरमी के महीना। सासु हराम कर दीना, गजब गरमी के महीना। जेठऊ हमारे कूलर ले आए, जेठऊ हमारे कूलर ले आए। जेठनी अलग कर दीना, गजब गरमी के महीना। जेठनी अलग कर दीना, गजब गरमी के महीना। टप टप टपकै पसीना, गजब गरमी के महीना। का करत हियई हो दखिनाही? तनिका मिर्चा दइ दिया तू हमरे, आज मिर्चा नाई बाटे। आओ जिज्जी, आओ, आओ जिज्जी, ये बैठी रहें जिज्जी, खनवा वनवा बनाए हो जिज्जी। एतना गरमी हमारे जिज्जी, आज एतना गरमी बाटे कि काव बताई, कहूँ रहाइस नाई बाटे हमारे जिज्जी। पनिया, पनिया गरम गरम निकरत बाटे नला मई के। वबा माई पर जाए हो हमारे जिज्जी, असो के जाने केतना गरमी परी लागत बा। हाँ बहिनी, गरमिया तो हइये बाटे। ये हमहू दाल चाउर सब्जी रोटी बनाएन बहिनी, ये दलिया छौंके मरचवई नाई बाटे। मिर्चवा बिना ऐसे सब्जिया छौंक दिहन, का करी? हुए तो बहिनी दुइ ठो मिर्चा दइ देते, सझवा मंगाई तो दइ देब। झिनकुआ के बप्पा गए बाटे बजरिया, कहत रहे अब जाइत है लइके आइत है। के जाने बहिनी अबहीं काव करे लागिन वहीं बजरिया में जाई के। कौनी जूनी गए हैं, अबहीं आइन नाई है। 4 ओरे बजे के लगभग गए हैं, लेकिन अबहीं घरे पहुँचा नाई है। अब बताओ, अब खाना अब ऐसे बनाइ दिया, अब बूढ़ा चिल्लाए लगिहैं, बूढ़ा चिल्लाए लगिहैं कि ऐसे बनाइ धइ दिया लोने। तब दे दे दू ठो मरिचवा, अब जब लइहैं तो तहार मिर्चवा लाके वापिस कइ दिया भाई। यहाँ का करत बाटिउ बड़की अम्मा? तोहरे घरा गए रहन, हियरत रहन तोहे तो तू मिलबे नाई किहू। का करत हू बड़की अम्मा? चलो हमें भूख लागल बा, खाना दे दियो। तो हमरे घरा का करे गए रहे रे दहिजरा पूत कलुआ? का करे हमरे घरा गए रहे? कुछ गिराए उराए तो नाई बाटे? खाना वाना ऐसे हम तोपे नाई रहे, नीक से वैसे धई के चली आए, गिराए उराए तो नाई आए हैं। आए रहे दू ठो मिर्चा आने, लेकिन कलुआ दहिजरा पूत हरदम पीछे पीछे लाग रहा था 24 घंटा। कुछ नुकसाने कई के आए हुए ई। ई बाबा गाड़ू कुछ नुकसान कई के आए हुए तो तुम्हें पूछ दिया, आज हम बताई देइत है। नाही बड़की अम्मा, कुछ नहीं छुए है, ना कुछ गिराए बाटेन, खाली वो जौन दहिया जमाए रही हो, वो सढ़िया उतार के खाए लिया ना बड़की अम्मा, हमरे भूख लग रहा और हम कुछ नहीं छुए छाए हन। ये दहिजरा का पूत कलुआ, ये दहिजरा का पूत कलुआ सढ़िया उतार के खाए लिस, कहत बा हम अभी कुछ खाबे नहीं किहन, नुकसाने नहीं किहन। ये भगवती गाड़ू, अब्बे वही भतार काटो के, अब्बे भतार काटो ललका के अब्बे बताइत बाटे। अब्बे जब कहा भी कि तहार लड़िका ऐसे शैतानी कई के आए बाटे, हमार साड़ी उतारी के खाई ली, तो भतार काटो यकीन नाई करिहैं। भतार काटो आपन बेटवा बरज नाई पावत बाटी, खाली दिन भर लड़त हैं, तिल घत लड़त बाटी। जब अलगे होई गए बाटी तब हमरे दावा में, हमरे घर में काहे दावा देखावत हैं? आपन बिटिया बेटवा बरज नाई पावत बाटी, हाँ? आपन बिटिया बेटवा, दहिजरू पूत, तुहे हम उ पूछ दिया था, रुकी जा। दहिजरू पूत नहीं के कलऊ तुहे खत्ती हम धरे रहे, कलऊ तुहे खत्ती जमाए के धरे रहे। हे बड़की मम्मी, हमें बहुत नीक लागत रहा बड़की मम्मी, यही नाते खाए लिहन है। अब ना गरियाओ बड़की मम्मी, लेकिन हमरे मम्मी से ना कहो, नहीं तो अब हमार मम्मी हमें बहुत मरिहैं। जौन जौन काम कहबू बड़की अम्मा, तौन तौन तहर कुल काम कई दिया, तहर कुल बात मानब, लेकिन हमरे अम्मा से कहो ना, नहीं हमार अम्मा बहुत मारी। अबे हमें घरा में से निकाल दी, खनवा नहीं दी बड़की अम्मा रतिया के। हे बड़की अम्मा, तहर गोड़ हाथ जोड़ी थे बड़की अम्मा, लेकिन अम्मा से हमरे ना कहियो। करियऊ दहिजरू पूत, तुहें खाए के रहा त तू हमसे मांगे होते तो हम निकाल के तुहें दई देइत। अब उ दहिया खाए लायक रही गे बारी कलुआ, हैं? अब्बे चलित बाटे कोइलासो के, कोइलासो के एक करम नाई छोड़ब, सारा उनके करनिया बनाई दिया। जौन वे कहत रही कि हम अपने बेटवा के बरज लेबे, कैसे नहीं बरजी, कैसे नहीं बरजी? अबहीं काल हमरे झिनकुआ के तय मारे रहे। आ तोरे माई सोरहन लइके गए हैं, तोर माई दिन भर लड़िस है, पूरा दिन पानी पी पी के हमसे लड़िस है। अब तक फिर हमरे आज घर में गए रहे, हला रहे। अरे खाना खाए के जायज वाली बात रहा, त हमसे माँगे होते रे दहिजरा क पूत कलुआवा, तोका बरमवा लइके चला जाए, त हमसे काहे नहीं माँगे, तोका निकाल के दई देई, त काहे हमरे घर में हलिके निकाल के खाए है रे? जाए दियो जिज्जी, लड़िका हुआ खाए लिहिस, अच्छा तुही चुपाई मार लियो हो जिज्जी, दूसरे दिन का दही जमाई के खाए लिहो। जाए दियो, अच्छा जिज्जी जाए दियो, लड़ाई झगड़ा करे कौनो फायदा नाई बाटे हो हमारी जिज्जी। अब्बे चार बात तू कहबो और चार बात वह कहिहैं, और यहीं झोटा झोटौगल होई, गारी गौगल होई, मारपीट होई हो हमारी जिज्जी, बराए ही छुट्टी बाटे, बराए दियो जिज्जी, जाए दियो, जाए दियो, जैसे तहार लड़िका वैसे वनहु के लड़िका, जाए दियो जिज्जी, जाए दियो। देखो बहिनी दखिनहा, नीक बात है तो बर्दाश्त करब, अब बुरा बात रही तो बर्दाश्त नाई करब। इनके महतारी, अब्बे हमार लड़िका तनी भर इनके दुआरी चढ़ जाए, तो इनके महतारी पानी पी पी के पीट पीट दिन भर गरियावत बाटी। हमरे मर्दे के टूटत ही सरापत ही, हम्मे ही टूटत ही सरापत ही, हमरे नैहरन के टूटत सरापत ही हैं। बताओ, बताओ हम कहाँ ले बर्दाश्त करी? इनके बेटवा का किहिस, बिना कहे उनसे हम रहब? उनसे कहब, कम से कम वो जाने और समझे कि हमरो बेटउआ, हमरो लड़िकवा जात बाटे। कुकुर लड़िका केउ नाई बरज पाई, हमहू जानित बाटे, लेकिन ई बतिया उन्हें कोई लासो का समझे के चाही ना कि हमार लड़िकवा नाई मानत बाटे। अब बताओ, साढ़ी हमार जुठार दिहिस, हमार दही जुठार दिहिस। अब बताओ, कितने मेहनत से हम ओका जमाए रहन, हैं? कोई लासो नाई समझत बाटी, कोई लासो नाई समझत बाटी। और ये दहिजरू पूत, ये दहिजरू पूत गई निकाल के खाए लीन हमरे बिना रहे। हम रहित और दई देत माँगे होती तो नाई देत कहूँ, नाई माँगे, गईन अपने मन के रही, निकाल के खाए लीन, मालूम होत रहे इनका माई जमाए रही।